अरे पतोहिया, ए बहिनी, जना सुनता ही नाहीं है। का हवे, का चल रहा है? अरे, रच के तेल लियावा, लगाई दे। कब के बुलावत आई, कब के मूड़ धोए के बैठी है। तेल रखे हो? अरे, ब्रेक तू सब इनका लगावत हो? हम बजाज के लगाई था, आंवला के लगाई था, लौकी के तेल लगाई था। अरे, तो का हम बजाज के नाहीं लगावा जानी? हमरे ना लागे बजाज के। है ये नाहीं तोहरे में। हाँ, हमरे भी दू नाहीं बाटे ने, तो तोहरो भी दू न रहे। ए, न तो क्या? अरे बहिनी, अब तू तो आइन। का हवे दादी? ए, रच के तेल लगा दे तू बहिनी, मूड़ में धोए आई। अच्छा ठीक हो, जाते ले आवे। जाओ, जिन अगर तेल लेके आओ ना तो ठीक ना होए। समझ गए कि नहीं? आई आओ नहीं तेल लेके। अरे नाही, जाई ले आई, बूढ़ बुढ़ापा है, लगाई ले। नहीं, खबरदार, तेल ना लिया चाहे। बूढ़ बुढ़ापा है, लगाई तेल ओल लगा दे। हमार बुढ़िया देखे झनझनात रहत हमेशा। पता न का रे, बूढ़ बुढ़ापा है, लगाए से का असर। दादी ही आवा। का आय बहिनी? बैठा तो। इतना तो बोली न, का तेलवा करी, वह बिगड़ा ही न बुढ़िया तोहार। बैठा, हम तोहरे तेल लगा, उनका बोला ही देवा करा। उनका वो काम ही हाई है, जैसे तोहरे साथे करत है ना, वैसे हम तोहरे साथे करत है। कबहू ना जाला, जब से आई है ना, ऐसे मूड़े पे ओकरे पल्लू रहे ना। हाँ, नया फैशन के तू आऊ, इतना ढाके आऊ, देखत हऊ कैसन रहत ही, तोहरे आगे तो हीरोइन भई है भैया। तो टेंशन जिन ला, जैसे तोहरे साथे करत है ना, वैसे उनके साथे करब। ए भैया, उ त जे जैसे करे भैया, वैसे ओकरे आगे अउबे करे, का करबू? कराइन के पड़े। अरे भैया, इतना लगावत हो तेल लबे, देखे त फिर जर जाए। अरे जरा दे तू, हम तोहार करता ही सेवा ना। और सेवा करता हो, जब से आई है कभऊ ना आई, हम का करें, कभऊ ना आई, जान ला भैया। ऐसे घगोड़ के यही बिटेनिन की ना, जैसे बिटेनी रहा है, वैसे रहा थी नैहरे में। हाँ, अरे आवत है देखो। मारो ना, तू लोग चली आओ। का करी, तोहरी ना हम चली से घूमी, अपन दादी सेवा न करी, से तो हम कर पाई। हाँ, हम सिखाए दे, इतने दिन तो का नाई सिखाए पाऊँ, का हम सिखाए दे। जे घरे के रहे, से घरे का है, तू खुदे ही सीखे बाटे। सिखाए पढ़ाए दे ना, पढ़ ले। हाँ, आऊ तो चौड़रा भाई हुआ, देखत है, ई बोलत है। हमें के सिखाए है? बड़ा निक बना कर। हाँ भैया, नैहरे में आई भैया, देख ले, पतोह है ना, तो ऐसे रहा थी नहीं, पतोह है। नया फैशन चलत है, समझो? हम तो कहा था, नया फैशन चला था, वो तो है ही। हाँ, ओकरे आगे तो ही हीरोइन बनत हो। उनका बोला ही दे। चला ठीक बा, जात ही हम। माना तो ना है ना, जा करा हमसे अब कुछ कहो तो। का तुमको करबे का? हाँ, तो बताओ, करा अपने मन। तू घमंडी वैसे हऊ है, तो और क्या करे का?